का रे हे बेटवा, हे। का माई? अरे तोरे भाई के बियाह परा बा, त सोवत है। यहू ना खियाल करत है कि पाँचै दिन बा, जाए गहनवा गुरियो लिए कायदे से धई देबा कि जौन दिन बियाह रहे वही दिन जाबा नहीं। नहीं माई, सही कहा थी, हमरे भुलाई गिरे, ध्यान ना रहा। हम जात ही गहना गुरिया लेके आवत है, आराम से तै बैठ, नहीं जौन काम धंधा करे को काम कर ले। अरे बेटवा, हमें बैठे के मौका बा? बियाह शादी में केउ बैठत है? हाँ, तो जो अब तोहरा अपन काम धंधा कर ले, गहना लेके आवत है। तू जा, गहना गाँव से लेके आवा, हमें दे। ठीक बा, ठीक बा, हम जात है। बतावा, पाँचै दिन बा, हम का का करब इतनी जल्दी? सारा काम करे के परा बा। अबे चलत हई गोहूँ धोवे, सरसई बनवे के बा, बहुत परेशान हई हम। कहो हे दुलहिन, हे। का अम्मा? अरे सौखा सिंगार के खियाल बा, का और केथऊ खियाल बा? अरे अम्मा, लावा दा तोहूँ के लगा दी, तोहरो नखुनवा ओइसे बा, लावा। सुना, सुना, हमें जिन लगावा। का भयल अम्मा? हमरे इतना टेंशन बा रातौ दिना, पाँचै दिन बियाह बा, न सरसई बना, न गोहूँ बना, न चाउर बना, तेल पेरावे के बा, का इहीं कहिए ले यहीं पिसा, इहीं कहिए धोइबू, बतावा। तो जा तू ना, अपन जौन तोहके करे के ना तू करा, जौन हमका करे के हम कई लेब। ज्यादा तो तोहई लाए बा, तोहई का का बताई, तोहई लाए बा। हाँ। गोहूँ तोहई धोवे के बा, चाउर तोहई बनवे के बा, बहुत कर सरसई बनाई के हम पेराई लेब। ए बूढ़ा, ई बतावा, जब तोहार उमर समय रहल होई, त खूब टिक मटिक करत रहल होबू, त ना कहत हऊ? टिक मटिक त जिन निहार, रोज सजत त बाटू। चुप रहा। बेटवा ना के के देखावत हऊ। अरे बूढ़ा, चुप्पे रहू, बेटवा तोहार नाय देखत है का? और कोई नाय बा का देखे बदे? चट लवंडा एक गली से, चट लवंडा एक गली से आवत जात हैं हमरे दुआरे मोहारे, देखिए कौआ नियर रहबा, सज बज के रहब तबे न देखिए। तो देखावा ना, तबे तो रहता दिन सजता ही बाटू। चुप्पे रहू, हमका मत निहारू, जान ला। जब से तू आऊ तबे से चट्ठेहर चट्ठेहर झांकत हैं। हाँ, तोहार उमर समय रहलो तो एक से एक बुढ़वा तक झांकत रहलो यहाँ, और लड़कन तो छोड़ा। ये तोरे मुँहे लागई रे। हाँ। तो कहे तो जवाबे लगावत ही उल्टा सीधा। का हो? तो झकवाओ ना। ई बतावा बूढ़ा, जब तक जवान है, जब तक हई देखे लायक, देख लेवे दा, फिर तो हमहू तोहरे नियर हो जाई जुगजुगिया, तो के हमका देखी, के पूछी? हे सुन, हम तोसे ज्यादा ना बतियाई। आजकल जौन पतोही है, पतोही नहीं पतोहा है। अच्छा। हाँ, चाहे झकवाओ, चाहे देख, चाहे कर, चाहे जिन कर, चल के चुम्मा चाउर बनवाई, चम्मा चाउर बनाओ। ठीक है, चाउर तो हम बनाई लेत हई, बाकी तोहरे जौन छाती पर ना मूंग दरत है ना, ई छोड़ दे, हमका सजब बजब निहारे। बूढ़ा के देख ना जात, इनका सजत हिन तो हम ना निहारी, पहुंचत हिन बाजारे, अगर भुला जाए लौट के लिपस्टिक लगा लिए, चमकौआ बिंदी तब जाइए। अरे तोरे लाज ना आवे बुढ़ाई दे, जब तक हमार निहारत है, तै तो चट्टे झकवावत हऊ, हम ना कह सकी। हाँ, कहा तू काहे ना कहा, झकवावे लायक है, झकवाई लेही, फिर तोरे नियर हो जाए तो के झकबाई करी हमका? बुढ़ला। अंगूरी में डसले बिया नगिनिया हो, ए ननदो, दिया ना जलाए दा, दिया ना जलाए दा, अपने भैया के बुलाए दा। अंगूरी में डसले बिया नगिनिया हो, ए ननदो। ए! का ह अम्मा? एक अजूरी लेके बैठी हऊ, तोहार ते दीदा बा ना चाउर बनवाई पे, खाली सान मटकी मारबू, कतौ एहर, कतौ ओहर, ई बिना सज सवज के मुहारे पे आऊ बैठे। हला, इतना बाटे इहो बनाई आवा। उतना देख नाई जात बा। देख नाई जात बा, कैसे आके सन मटक्का मारत है। कैसे मारत है बूढ़ा, देखा तू कोई देखात बा? अन्हेरा मारे लागा, पर कोई देखात, कहा तू तो निको लागत। अब उ तो तोहई समझत होबू, हम थोड़ा समझब के बा के नाई बा। हाँ? लागत करे हो, उहे समझत हो हमहू के, हम नाई कोई के सन मटक्का मार दी। हमार समय बा, अपन सज बज के बैठी है, हमार मन कहा त गावत बजावत है, सीखत ही, देवरे के बियाह परा बा, सीखे रब तबे न गाइब। गहना त लेके आइए। आ गइलो, देखलो ना, देख ना आई गला तो के कैसे मोहारे पे बैठी बा पतो। पता न का ई माई और हमरे मेहररुआ हरदम बर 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 लगाए रहथिन, एकदम मूड हरदम खराब कइ देथिन, पता न का एकदम। जब देखा तब बर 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 करे रहतू ना, ला तू ही बनाए नवा, और बनाए के परोसा लिए आओ, हमका दे दू। देख ना इज्जत बैठी रहे मोहारे पर। माई, का? कैसन हरदम बर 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 फाने रहत ही रे? उहें से आवत है, तब से देखत है, दुनू जवन हम सास पतोह लड़त हइन। गाँव रान पड़ोसी देखत का कहे कि हरदम जवन ससुर पतोह जमत नाई। बोल जिन, रान पड़ोसी आपन देख ले, के भगत बारे, के बा भगत, के बा बोले जाए रे, केकरे सास पतोह में नाई होत, केकरे देवरानी जेठानी में नाई होत, केकरे बेटवा माई में नाई होत, हमें जिन समझावा कर। तो लड़ाई करबी तैं ऐसे? हाँ, लड़ाई अनेरे थोड़ो करी था। तोहार मेहरारू बा, खाली सजे संवरे ज्यादा खियाल रहा। अच्छा ले, जौने विधा में भेजे रहे, ओके पकड़, ओके बाद जौन समझ में आवे तोरे कर। गहनवा। तोहरा तो कब से इंतजार करत हई। जाबा काव करे, करे लगबा काव। कहाँ जात है? अरे वहीं गहना वाले के यहाँ ग रहे, कतौ ग ना रहे, ओकरे के यहाँ भीड़ रही, थोड़ा टाइम लग गए। गा होबा कतौ, कौनो के लखत रहा होबा, लाइन मारे गया रहा होबा। फालतू बोलत है आपसे, बकचोदाई के, भाग, पागल। जो अपन जौन करे के कर, हम जात ही, हट बहन से। हाँ, जही, जब तक चाट चाउमीन न मरिही, तब तक उहाँ से न अइहीं। एनहू के मनई बढ़ गया बा, चाट चाउमीन करे जात हैं। ग रहन करई, 2 घंटा होइ गए नहीं गए, एक आधा दिन बीत गए, 12 बजे जात बा। तहार भला भाई, करई काव जाही, करई लगही काव, मेहरी के धियाने नाई बाटे के ये चाउर गेहूँ बने। इतना लेके बैठी हैं, एक अजुरी इतना त अपने खाई जाही, ये बरात संभाल लेही। कर भलवा भाई, इनसे हम बने उबिया आई गई है। चाउर गेहूँ बन गया। दुलहिन, ए दुलहिन। का हौ, का चिल्लात हौ? चली आऊ, अब त घरे में है ना। चबुओ जिन, हले देख, तोरे देवरानी क गहना आए, बैठ, बैठ। गहना आयल है, त का देखावत हौ? अरे देख ले, पतोई हौ तहूँ। देख तनकी तोरे मन के बा कि नाय। अरे मोरी मैया रे मैया, इतना भारी गहना, इतना भारी हार हमका देहे रहू बूढ़ा? अरे तोरी के दे ना, रुपया पैसा रहा, गरीबी रही, मजबूरी रही। अच्छा, ना देहे। अब गरीबी ना बा, अब मजबूरी ना आई बा। हम तो बड़ी रहे ना, ऐसे भारी तो हमका देवे के चाहत रहा, पर तू तो छोटकी के देत हऊ। अरे छोट बा यही से का? छोट बा यही से नाय, इतकी पारी आमदनी बाटे, पैसा कौड़ी बाटे, दे देहे। त का तई इतना आँख करत है, का इतना चिल्लात? काहे, हमका नाय कोई देखे वाला है का? हमारो नैहरे सब आई तो ये कही कि देखा छोटकी के कितना भारी लटकाया बुढ़िया, आ हमका छोट की। बोल जिन, समय आए तहूँ बन जाए। अच्छा, समय आए पे बन जाई। देखी, अरे हमरी मैया हो मैया, ई बतावा, ई दुर्गा माई के पहिनावे के लेके आलो कि पतोहे के? इतना बड़ा तो हमका नाय देहे रहू। तोरी के दे ना रे देहे तो अब आगे पीछे दे दे, पहले जौन दिया होत, ओके दे दे। अभी तो इतनी बुड़की दे रहू, इतना बड़ा औरो दे देबू, पर इतना बड़ा तू ना दे पाइबू हमका, जानू? पतोह हव ना, निक के बा, कबूतर नियर बा, हम तो करिया रहली, टिटरा मिटरा रहली, केथो लायक ना रहली, यही से हमका ना देहू। इतना ज्यादा जिन बोल, अब फैशन चल के जमाना बदल गया। एका देख के हमार आँख फूटत बा, जी करत बा हमही पहिन लेई, बाकी जा, जवन बाटू ना। इतना जिन बोला कर दुल्हनिया, प्रेम से ले देवरान। चुप्पा रहा। अरे बाप रे बाप, ई तो नौलखा हार का सेट लागत बा। हाँ, नौलखा हार लेके आयल हऊ, इतना बड़ा बड़ा झुमका हमका बनवाए रहू, इतनी इतनी बड़का लेके गए रहू मड़वा में देखावे। बतावा, ई छोट पतोह तेकर मतलब ओका इतना पहिना ओढ़ा दा कि गहना में तोपाई जा। अरे बहिनी, हम ना जानत रहे इतना हल्ला तू मचाइबू। बियाह शादी परब सुबह सुबह काहे ना हल्ला मचाइबो? जब हमका इतना देले रहबू और सबके हेतना देबू तो हम नाई बोलब, हमहू के चाही हेतना। चल, समय सुकाल आए, तोरो बन जाए, हल्ला तोहार समय नहीं आई बूढ़ा, कभो न तोहार समय आई हमका देवे खातिर, जान ला। ई जरूरी रहा, ई जरूरी रहा करधन। और ये पूरा सेटवई बुढ़िया बनाए वाए बा, बहुत पैसा लगाए हो ना। बतावा, ई करधन भी सेट लगाए हैं, कोई सोने का करधन देत है पतोहे के? हमका तो चनियो को ना जुरा रहा, करधन लेके गए रहू बस। अरे बहिनी, जमाना कहाँ से कहाँ जात बा। अब लड़किया कमाए धमाए लागेन, उहे जमाना बा, उहे बात रहे। ई जौन बनवाए हो ना, ऐसन अब हमका बनवावा, काहे से कि बुढ़ाए जाई, जब ठेहुनी लेके चले लगा, तब ऐसन बनवाइबू। जब तू खुदे निपुर जेबू, हमका कहाँ से बनवाइबू? ज्यादा जिन बोल दुल्हनिया, हले ले जे कायदे से रख। नाही, ई हमका दे दा, ओकर बाद दूसर बनवा दा, आ नहीं तो हमार पुरनका वाला हलुक हलुका दे दा, ई हम लेबै। हमहू पहले देवरे के बियाह बा, हमहू बारात पहुँचाई सज बज के। बताई रे, सुबह सुबह तक एक तो ओकर शुरू होत बाटे कार्यक्रम, तै तो उही में और भेड़ भाड़ परत हई, झगड़ा फानत हई, विध पारे जाए देबी कि न जाए देबी। शुरुआते में देखा देलू कि ओके कितना देत हूँ। अब भाई पता नहीं कुल बैठले बा, लागत पूरा घरे बेच के दे देबू। हमन के लागत मड़ई टुड़िया लगाए के रहे के पड़ी। जा ले जा गौं से धई दे, जब तक बियाह शादी न बीते न, केहू घरे में आना जाना न रहे। अच्छा। हाँ, ई न रहे कि हम हट जात हई है, केहू आवे जाए, तनकी देखू ताकू। ऐसे कहा थी बूढ़ा ना, जैसे लगत हमरे रखे ना वाला। हम अपन एक से एक गहना अच्छे से रखे, कबो एक टोई ना टसमस भयल। बतावा, आ एके काहे के टसमस होई जाए? मना कही त हम एक रख ले, बाकी का करी, बियाह शादी का समय बा, अब एका रखे के पड़ी हमका। और घरे के ना आई जाई, अपने नियर सब आवत है, जात है, सबके लगे हमहू जाई बैठी थे, कौनो चीज कबो हमार ना कुछ भयल। हमरे समझे में ना आवत बा आज काऊ बनाई। अरे, आज त मंगर है, आज तो उनके विचार से खाना बनत है। चली उनसे रची बलाइ के पूछी, जवन कहाँ उहै बनाई, नाहीं तो हो बिना नुकुरन अथी हैं। हे नाई बना, हो नाई बिना। हे टुनटुन पापा। का हो? तनी यहाँ आवा, दुआर बटोरा बाद में। अई जल्दी आउतन हो। का रे टुनटुन मम्मी? हम ई कहत रहे ना। हाँ। तोहरे मन से आज खाना बनत है, जवन कहा उहे बनाई, अबे अपने मन से बनाई देब, तोहार मुँह थोबड़ा से फूली आए। हम ई कहत रहे ना। हाँ। आज पकौड़ी बनाई दे तू। हम जानत रहे तू चटरई मटर खाबे करबा, भाड़ी रोल मेहरारू। हम तो कहे सादा खाना। तब का हमरे मन का बनत है, जवन कहबू ओन सुनबू त कहबू तोरे मन का बनत है। हम जानत हई, ये कुल तू खाबा। चला, जात हई बनाई। अच्छा, ई बतावा। हाँ। बेसन त बा, पियाज ना है, बोका भी ना। मुँह त इतना बड़ा बाय है, कहाँ से आए? अड़ोसी पड़ोसी में केहू के यहाँ से मांग अड़ोसी पड़ोसी नहीं कहतन जाई देश परदेश कमाई, देश दुनिया, दुनिया भर के रुपये झोर के बहाई देत बा। अरे, एक दिन के बात हौ, मांग ले, जे हमरी यहाँ मांगत है, हम ओकरी के यहाँ मांगित है। हाँ, चंदन के यहाँ जा मांग लिया। हमार ना केहू के कुछ मांगे के मन नाई कहत है, लेकिन तू चाहे जवन करवाई दे। अरे भाई, जाके मांग ले यार, दिमाग खराब कर देथू, बिहान लिए उनकर हम पहुँचाई देब। जीभी से तोहरे 60 हाथ इतनी बड़ी बा, पानी चुआ जात पकौड़ी खाए बिने, कहन लिया के हर सामान रख देवा करता। तब तै जिन खाई, 7 हाथ हमरे बा ना, मैं खाब। नहीं, मेहनत करब त हम ना खाब, तो पहले हम खाई लेब तबे तोहे देब। जा, जा, अच्छा मांग के लेके आओ, बहस जिन करा, जा। मांग के लेके आई। देखा तू कहिए कमाई जात, कहिए तोहरे जुहात है। ना खा, मुँह तोड़ दे। काऊ कहा, कुछ कहा मैं लागत कहा है। थे लिपस्टिकिया जौन लगाए बड़ा चटक बा। लिपस्टिकिये निहरबे करबा। घरे बैठे वाले ना लिपस्टिकिये बिंदी निहारे पूरी उम्र बिताए देत हैं। तबे कुल चीज जरब ना, नहकै ना जरबा। दुनिया के मेहरारू हैं, पता न का का कइने आवत हैं। अरे चंदन के यहाँ से मांग ले, उन्हीं के मम्मी देइहीं, और तो कुल वैसे थोबड़ा फुलाए रहत हैं। हे चंदन के अम्मी, का रानी बाटू नाई क्या दरवाजवा खोल के? अरे, का हो किरण के मम्मी, बहुत दिन के बाद देखाउ रानी मोरी। का करी बहनी, आइलू रानी मोरी। सरसई फरसई फैली बाटे, दुनिया काम धंधा बा, मेरे बूढ़ा के फालिस मार देहे बाटे, सेवा सत्कार करा तुही परी रही तो अरे तो मौकवा ही नाई पाए। तोहे रोज लखी त कहियो देखा जा, तनकी बात विचार होई जाला, तनकी अपनो जीव अनमान होई जात है। भाई एकदम गुलरी के बहनी हरियन खेतौ बारी नाई बाटे, निकार नाई नाही चली आवा करे। सही कहा। हमें बहनी ज्यादा देर न रहबे, हमें मौका नाई, नाही दू चार घंटा बैठ तू रानी मोरी, तनकी बैठ ले तू। नाई बैठे के हमें समय ये नाई बे, हमरे उनकर पापा जवइया हन बाजार, उनकर पकौड़ी खाए के मन कहत रहा। अच्छा। कहाँ बनाई देती तब खाए ले जाए। तो बनाए देले हो। बेसना रहा बहन, पियाज नाई रहे, तनके होत देतू, तोहरे बाजारिये से हरदम आवत है। बहनी, तोहका देवे बदे तो जियरा हमार हाजिर बा। बाकी हमरे बुढ़िया देखात उखात त नाई है। अरे तू तोहार बूढ़ा गई है ना, वो ऊपर औरे। अच्छा, देखलू है ना? देखे तब मचाना बनवत रहीन। जाए दा, ठीक है, चली गई नहीं, उनसे हमार जियरे डेरात रहला। तनी भर खड़ी लियावा बहनी जल्दी से। हाँ, हाँ, किरण का अम्मा बस आई गए। हे बहनी, जवन जितना लेवे के ले ला, नहीं हमार बुढ़िया देखी हे ना। ये कुछ हम गिराए दे तू बहनी, हम अरे भाज दो चार तड़का मार ले। हाँ, ला बनाई लहू पकौड़ी। कहो बहनी, तोहरे दनवा छुआई, तोहरे देवरवा के बियाहवा के? हाँ, दनवा छुआई गल, कल गहना बन के आयल है, तैयारी चलत बा जोर तोर से। तो कैसन हथवा हथवा में चुड़िया उड़िया नाय पहने रहतू? ऐसे बियाह गौन में चटनात बात आही का कही है? हे बहिनी, का तोहसे करी? सहित हम ही है कंगन पहने है। सही कहत हो। जाना तो इतने सजे बजे पर हमरे बुढ़िया का आँख फूटत है। और ढेर सजे बजे लगब तो पता नहीं निकाल दे हमें का घरे से। अब तो तैयारी उयारी होत कि नाय होत बा? बहिनी, होत बा, कल गहना बन के आयल है। हाँ, और धीरे धीरे कपड़ा उपड़ा? हाँ, कपड़ा आज जइहे आना है। अच्छा, गहना आइ गए? हाँ बहिनी, आइ गल है गहना वहना। आ जैसे तोहे चढ़ाए रहे न वैसे ही बा कि और? अरे नाही हो, हमरे नियर चढ़इहे, अब जनते ही बाड़ू, नया नया तरीका चला बा, नया नया हर चीज बा, त हम तो पुरानी बाड़ी तो लेकिन भाई गलत है, जैसे बड़की के चढ़त है वैसे छोटकी के चढ़े के चाहे। अब वो एक आध ठान ज्यादा होई के तू बात अलग है। अब वो समझे के चाही, वो बूढ़ा के न समझे के चाही। अरे कई थान बनवाए हैं, तोहे चारे बनवाए रहिन। हे भाई, हमके चारे बनवाए रही, पर ओकर ढेर बनवाए, कहा तू तो देखाई, देखाई। जौन तोहार मना कहे बहनी, हम कहा बना, हमें देर देखा, होता। कौनो चीज छुपत उपत ना है हमार, चाहे जवन पेटे के खाए रही, चाहे जैसे रही, तोहका कुल बताए जाइते। इतना तो दिखाई दे, बस हमरे बुढ़िया नहीं देखा के। अरे तोहार बूढ़ा मजे देर माई है, जवन तोहार मन कहे बहनी। अरे भाई तनकी खड़ी रहा, फट से लेके अउते है, हम ही तो रखे है रानी मोरी, रुक जा। अच्छा। अउ तू कहन बहनी? अरे बहनी आवे के मन कहता, तू देख ले तू तनकी हमार घर वो और वो है निकाले में। कौन निकाली? कहाँ रखे रहू इतना देर में लेके आऊ है? हे बहिनी, कहीं रखे ना है, कहीं ताला कुंजी थोड़ी ना लगाए रखे है, वही पेटिया में रखले है, वही में ताला वाला लगाए थे, तो हमार ताला चाबी जाना तो वही अलमारी में फेंके रही थे। आखिर हम ही के देवे लेवे के बा, भुलक्कड़ मनई है। हाँ, जेठ बड़ी हऊ ना, यही नाते। देख ला भाई, देख ला, देखा भाई, बढ़िया। बहिनी, बात बहुत निक, लेकिन बूढ़ा ई दुई आँख करत हैं। ये भाई, कैसे वजन करके देखा, बहुत भारी बा। हमका तो तौले जोखे ना आवे, तू देखा। अरे बा बहिनी, वजन ई 4 लाख का गहना बा। है ना? हमका बुढ़िया 50,000 में निपटाई लेहे रहे। जाए दे। भाई, अब यह का करे के बा, हमहीं के कुल देखे रेखे के बा। अपन चाभी अभी हम बड़ी तेज भुलाए जाइला। बा। जानू, चाभी अभी बड़ी तेज हम भुलाए जाइथे, ऐसे खुटी उटी पर टांग देइथे, सोचिथे समनवा लौकी, बुढ़िया जब मांगे तस निकाल के तुरंत देइथे। वही अलमारी में धरा करा चाभी। हाँ, अलमारिये में रखीथे। और ये का ताला लगाए रही, घरे दुआरे बा, कहाँ बने में बा? बहनी, जहाँ धरे हो, वहीं जाए कायदे से निक धई दे, आपन चाभी अलमारी में धई दे, जौने झट से पाई जावा करा, भूल नहीं है। हाँ बहनी, उहे करीथे, काहे से कुल अपनो वैसे रखे आई, तो इन्हों का रखे आई अपन। तोहई हे लाकेट चढ़ाए रही, उन्हें हार चढ़ाए हैं। का करबू अब, भाई जवन करत बाटे करे दे। लेक परे। तब जात हो किरण अम्मा? जाई बहनी, बने दे दे, नाहीं जानत हो, गरियाहन हन, अब बोले लगी, का करब? कहत हो, तोहार मनई बहुत गरियावत हैं। जा बनाई दू, तनकी पकौड़िया चट्ठे लड़कन से भेजवाई दू। जात है बहिन। ये किरण अम्मा, सुना। बोला रानी, जल्दी जल्दी बतावा। अरे हमार बुढ़िया चाहे ले ना कि हम कोई के कुछ बताई ना, कोई के कुछ सुनाई ना। अरे तोहार बुढ़िया सदाई के नीच है, केहू से मनई से मेल नाहीं लगावत। उहै त, पर हमार जीव देखा मानत ओनत ना, तोहरे बदे त एकदम नाहीं मानत रानी मोरी, कहे दे कवन चीज कब सुनी कब बताई तो, कबे से हम जोहत रहली, कब तू आवा, आवे के तोहके देखाई हम। हे किरण क अम्मा, देखा तू खड़ी हो त निक ना लागत, आवा तनकी चला देख ला कैसे कैसे हम रखीथे, हमार कैसे सेप रहा। हमें मौका ना आवे, चला कहत हौ देखी। आवा, आवा, चला देखा, हे ललकी पेटिया हमार बाय। कहो बहिनी, तोहार अटैचिया नए मॉडल देखात, बगले से खुलत है, ठोके से खुलत है? नाही, ठोके से नाही खुलत, बस ऐसे कह देबू और हिदे ऐसे कह देबू और उठाए देबू ना, खुल जात है। ये भाई, ये मेरा तो पागल गुजरते बड़ू ना, ये से मिला रहा, अपन एही में हम रखीथे। बन्ने ढील पड़ गए बा, यही तो हम चाहत रहे तू हमें दिखावा कैसे। देखा हो, हाँ बहिनी। ऐसे रखीथे। बंद कर, बंद कर दे। हाँ, बंद कर दे। बंद। का ताला हमें चाबी देखावत हऊ, अब केहू के देखाऊ खाऊ जी। नाही रानी मोरी, नजरा उजराई देइहैं जैसे कहत है। नाही रानी मोरी, बहुत देखा तो बांस बंदो खुलबाव करत है, कत खोल ले बिना चाबी के। का ताला चाबी चली बहन, चली। हाँ, चला, भुखायल हुई, उनका जाए के लेट होता। हाँ। हमार ना एहू का तलवा टूट जवन चीज ज्यादा ताई ओक धरा ना, ओका जरूर सब सोचत है, गहना होना आड़े धरात होए, आड़े धरात होए। पैसा गहना बा बाहरे धरे के चाहे। ये बहिनी आड़े चाहे होते, उहे बाय हमरे, वही में हम रखीथे। चला ठीक बहिन, हम जाई ने। हाँ, जा तू जा, नहीं तो खाए बिना वो झुरा जिए, डंडा लेके आई जिए भाई। अच्छा, चला ठीक बा, भले दिखाई दो। दू ठे पकौड़िया भुलाऊ मत, लइकन से भेजवाई दू। बहुत निक हईन किरण का अम्मा। बतावा, बेचारू चली आइन हमरे लगे, और कोई के लगे जइबो ना करती, हमके अपन समझत ही, हमरे लगे चली आवत हईन। हमरे बुढ़िया कहीं देखात ओखात ना न बा, नाही लौकत त नाई बा। चला भले नाई आइन, नहीं देखत, देखे होत त हमार जीव खाए गई होत। एक जने नदी के आड़ू हमरे बाटन पेटाहू, पेट भर के घरे बैठे हन, कौनो शौक जरि जाए नाय पूर होत, कौनो शौक नाय पूर होत। और देखा केतना मस्त गहना बनवाए के धरे बा, एक हम दिमाग लगाए दे क्या? हमरे ऊपर ते तो गजब विश्वास करत हिन चंदन क अम्मी, इका हम देई लेहाय। कैसो न कैसो दिमाग लगाए के अगर ले लेइत न, कम से कम दिन रात के हारे गाढ़े नाते बाते किहे, एक सेट हमरे पहिने के होई जाते। बहुत मस्त सेट बाटे, सोनारे के देख बदल लेबै तबो काम होई जाए। चला, अगर भगवान भोलेनाथ बाबा इहे हमार सुन लेता न, कैसो जुगाड़ लग जा, ठीक रहा। कहाँ गई रहू बहिनिया? गई रहे ना होनकी किहाँ, तनिके काम रहा, जाई हमें बहुत देर होत बाटे। काव लेहे हऊ है? तो देखी काव लेहे हऊ? काव ये का देखत हऊ, गई रहे उनकी किहाँ, खुशबू किहाँ। अच्छा। हाँ, कहिन कि तोहरे पियाज नाई बाटे, हमरे खनी जात बा, तनिके ले ले, तब चट दे दिन नाई माने लेहे कुछ बनवइया हऊ का? काव बनइबे जात है, तड़का सड़का मारब, मानी नाई जबरदस्ती दे दिन खुशबू क अम्मी। अच्छा, अच्छा, चला। और बाटू भले? हाँ बहिनी, भले है। अरे नात बात जुटन कि नाय तोहरे अबे बियाह पर अब? अब अइबे करही नात कबीला बहिनी। हाँ, फुआ उआ के मंगाइल तनिके कराही सराही माजे काम देइहें। ई कहाँ से पियजिया लेके गई है? ऐसे डेलरिया में त हमरे धरी बाटे, लागत बाटे है कि जैसे हमरे घर से पियजिया लेके गई है। चली देखी, पहले पूछी त। दुआरा मोहारा गन्हात है, अबे कहीं से बूढ़ा आइ जइहैं ना, त चार बात हमका सुनइहैं। बियाह शादी निचकात बा, एक एक काम। दुल्हन। का हो अम्मा? अच्छा, झाड़ू मार तो ठीक है। केहू आए त ना रहा का दुआरे? नाही अम्मा, कोई तो ना आए रहा। अरे हे किरनी के मम्मी, जात रही पियाज लइके, ऐसे हमरे डेलरियो में पियजिया बा, त हम कहे आई रही क्या? कहो अम्मा, उहे किरनी का अम्मा ना जौन उचवा पे मड़ैया डाल के रहा था? हाँ बहिनी, उहे। अरे अम्मा, उ तो महा छत्तीसी है झगड़ाऊ ना, ओसे हम तो एक परक नहीं मतलब रखित। चला बहिनी, ऐसे रहई के चाही। जब से बियाह शादी नाय बोलत बीतत ना, देखो के दुआरे मुहारे नाय आवे, आपन सनच के रखो। अरे अम्मा। मतलब जे रखो। नाही अम्मा, कोई ना आई जाई, अपन सर सामान हम अच्छे से रखे, घबरा मत तू। चला बहिनी, हम ऐसे चाहत रहे, बाटू निक ना, ऐसे पतोह हमें मिले रहा, भगवान करे। तबे कुल गढ़ा गढ़ा ओकर देत हऊ, बड़वार बड़वार। उनकर गहना त हमरे दिमाग में ना धस गए बाटे। कौनो दिमाग लगाए के, कौनो बहाना बट्टी से चली हम उ लेके आई अपने लगे। नाही त हमरे जिंदगी भे मुहंसर त होए न, अब हमें चोरिये के पहिने ओढ़े के परे। चला, कौनो दिमाग लगाए चलत हई। गहना त हमें ले आवे के बा, हमरे ऊपर तो गजब भल विश्वास करत हिन। ऐसन मौका मिले न अब कभौ। अब एकई पतोह पता न कैसन उनकर आए, कैसन नाय। एकरी न्याय न रहे त चुराए न पाए। हम बियाहे से पहिले में काम बनाई देई। चला आई, बाद में बनाई बनाई। पहिले चली जुगाड़ लगाई। वो दिन बूढ़ा ना कर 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 कह के झगड़ा कइ लेनी, चाउर नाई बनाइन और ना बनावे देही। चली बनाए देही, नहीं चार मनई यही काऊ खइहैं। इतना चाउर में ना सिटका माटी बा कि भात जेकरे मुँहे तर जाए, किर्द करी दाँते तर, एकदम मनई बिगड़ जाई मुँहे। पता नहीं कैसे दरे रहन। का बहिनी, अब चाउर गेहूं बनत बाटे? हाँ बहिनी, जनता हू बियाह निचकात बा त मनई जुटत हैं धीरे धीरे, रिश्तेदार मेहमान। काऊ मांगी जौने घरे में पहुँची। तब कैसे आए भल? हाँ, ठीक ठाक बाटू ना? हे बहिन। का हो? बेसना ज्यादा रहा। अच्छा। और पियजिए हमें कम पड़ गया, दुई ठा और दे दे तू। देखा था किरण का मैया चाउर बनावे बैठी है और जब उठ के चल जाए ना तो ये ऐसे परा रह जाए, मेहमान आइए काऊ खियाई। जा तू न देखे था ना हमार घर जहाँ से पियजे निकाल के देहे रहे। हे बहिनी, कैसे जाई? तोहरे बूढ़ा के डर लागत है। अरे हमरे बुढ़िया ऐसा नहीं ना आई। जुगाड़ बता। अच्छा जाई ले ले। जा, जा ले ला। आउ बंद कर दू हमार दरवाजवा, खुले रहल, हम एहर चली आए, खुले बाय। सही जा, बंद कर दे। ले ले, सही रहे। हे बहिन, हाँ। अपने हाथे चला दे दे, ना है ते। अरे ना रानी मोरी, हम तोहके त अपन जैसे समझीला, आ तू त हमार समझ ला जीव के टुकड़ा हऊ, हमार सहेली हऊ। दूसरे घरे में हरत के डर लागत है। रानी मोरी, अपन घर समझ के हेल के जा ले आइला, जानू, जितना ले 2 टका, तू 10 ठे ले ले, आधा किलो ले लो। हे बहिन, तोहार बूढ़ा बड़ी नंगिन है, हमरे डर लागत कहीं। अरे बूढ़ा जवन कहिए तवन हम देख ले। जा तू पहिले ले ला। अभी आवत ना है, जब तक ना आवत, जा। कहत बा। जाई तब ले ले। हाँ, हाँ, जा, जा ले ला। हे बहिनी, डर त लागत बा, जात है, कहत है, काहे डेरात हो? डेराए वाली में का बात बा? जानत हो, जुग जमाना आजकल जरत बाटे। कुछ नाई जा, कुछ ना जरत बा, जा ले ला। तू तो गजब बोलत हऊ। अब दू ठे तोहरे लड़का हैं, खाई जात हैं। बेचारी कहाँ से दे, चार ठे लड़का हैं, नेहर वहन हिन घुन करा रहा दे ना, लेकिन आए आटत बाटत, हम का कहाँ से? हम पियाज लेई कि गहना लेई? हमें तो गहना लेई बा। ओतना आई हैं चाउर बनवत हैं, लेकिन उनकर बुढ़िया के जान आ जाए। चली, अच्छा, चबिया कहाँ? चबिया वो दिन अलमारी में बताए रही, वह अलमारी पे। आह, पाई गे। पियजिया इहे लगे धरे रही, दन से जौने उठा ले। कौनो आवन के बड़ी रची दे दे, सीधे देखाए लगे। आह। सड़िया उड़िया कर कायदे से धई दे, नाहीं त कहे कि सड़िया उड़िया कर कायदे से धई दे। पियजिया ले ले दुई ठे, तनी एकर कायदे से चुराई ले, उ त आए न है बुढ़ैया के डर बा। हे भोलेनाथ, तू हमार मदद किहे। चोरे साहुए सबका तू देवता हया। ले ले पियजिया। अगर आज डक जाब ना, दीपावली फिर चोरी जगाई देब। आइए। चल थाई। हे बहिन, हे बहिन, सुनत हऊ? आ गया। तब का रानी, दूध पियाज लेन केतना देर लागत, तुहीं धरत रहू। हम जाई ना, हमार कुकुरो केहू के लखे नाई के है। तनकी बैठ तू, जब देखा तब भागे भागे लागी। बहिनी, अबे तोहर बुढ़िया कौनी ओर से आई, जे जानते हो, कुकुर हमरे लखे खोत है बाहर। मड़ई, तोहरे के न्याय महल त हमरे बा नाय, मड़ई है। अब कैसे उ दिन बीतत भगवान करे, हमरा कैसे कल्याण होत, घर दुआर बनत। चली ना, कुकुरे बेसना लबलबाए दे। जा, जा, सही बात है, लबलबा दे तो खाई लेबू। 5 साल बाद बुआ घरे चलत हई, पता न पहचाने कि न पहचाने, जब नीन के रहे, चड्ढी में हगत रहे, तब उहे गए रहे। अब चल भाई, देखी पहचानत है कि नाहीं। बहुत शॉक्ड हो गया ये देख के। का रे बुआ, आई गे रे? आ गया लाल। हाँ बुआ, आई गे। अरे, बहुत दिन के बाद जना बुआ ख्याल तो किया। अरे बुआ, जब छोट के रहे तब उहे आए रहे। मम्मी कहा जा तनी अपने बुआ के यहाँ आज मिल आवा। बहुत निक किहे ललवा, बहुत निक किहे। जना ऐसन भतीजा हमार ख्याल त कइले हे, हमार आज कितना बड़ा करेजा, भैया हमरे दरवाजे आइ गए। वो सदिये परा बा ना भैया के। अच्छा, अच्छा। नेवतवा ओतवा घर आ हुए तब आए, मम्मी भेजे कहा का माहौल पानी बा, जा देख के आवा। बहुत निक किहे लाल, जना ख्याल त कइली है। तब बुआ कुल तैयारी वैयारी चलत है? हाँ लाल, हाँ, तैयारी कुल चलत बा, कुल होइ गए बा। गहना गंठी बनी गए? कुल गहना गंठी बनी गए बा। अब खाली बारात जाए के बा, तोहई सबके तैयारी करे के बा। अरे बुआ, कितने तक गहना वहना बनवाए है? अरे बेटवा, जौन बनवाए है, बनवाए है, मंगाए देत है, देख लेही, समझ ले। हाँ बुआ, मंगाओ। ए दुलहिन, दुलहिन हो। का अम्मा, का भैया, कब आया है तू हो? अबहीं का आए है। हे अम्मा, ये हमरे बियाह में बन्ना छोट के रहेन। छोट के रहेन, तोहर देवर लागत हैं। हाँ, तबे तो चीन्हे हैं फोटुआ में। तब पानी वानी त न पीही, पूछत है। जा तू, कहा था जवन गहनवा धरे हो, लियावा तनी देखाए दे। इनका देखाई दे। हाँ। ठीक बा, जब तू कहा तो देखाई दे। लियावा देखाए दे। हमार भतीजा है, भतीजवो के न देखाइबू तब के के देखाइबू? और बच्ची बताओ, भौजी कैसे बारे? अखियम लग का? ओ हे बूढ़ा, ई बतावा, हाँ? लिया के रख लेलू हा, हमें भेज देलू आने खातिन। का हरदम गरमात ही रे उल्टा सीधा? का गरमात है? पतवा गहना आने बदे हमका भेज देलू हा, पहले लिया के रख लेले हऊ। फालतू जिन बोल, गहना तई धरे है, हम धरे है, हम का करे रख ले? अरे तो धरे है तो का भल, घरे लील गल का? तू उठा के लाऊ हा। ए भौजी, ए। देखा? मैं गहना ना देखे एक बार रहे दे, लेकिन तै झगड़ा जिन कर। अरे झगड़ा का करते राजू, आगे का भयल घरा में से? चुपई रहू, सत्य बेसत्य बात जिन निकारू। ई बतावा, आखिर लियाई देलू हा तो का हमका भेज देलू हा? हमार परखा तू का हमके, हम चोराई के रखे का? ई मंगरुआ के मारी ना, झूठा ही हमरे हरदम जरी परी बाटे। का करे हम लियाई रे तोके दे? का भल, का भल? बक्सवा हमार खाए गल का? पेटिया खाए गइल हमार। तोर पेटिया खाई गई, तई खाई गई। चल देखी पहिले। जा तू कौन देख रहा? हम ना जब देखा। और लिया के रख लियो, अब का देखबू? ए, चल, चला। चल, कहाँ चला, धरले? देखा, कहाँ बाय? कहाँ धरे रही गहना? सारा गहना उठा के ले गऊ हा, और हमका कहा था? बिना बात के बात ना लियो, पेटिया अपन खोल पहिले। ला, तू ही खोल, तू काहे ना, हम तो खोल भाई। खोल, तही धरे रही है, के खोले हम? तोर तैची पेटी ना खोल। यही रखे रहली है, यही दरी रखे रहली है गहना। यही धरे रही? और का? खोज ला। और हमरे घर में खोज ला, रूम में। इमन का हुआ? का हुआ? हेर ला। हम कहा था कि तू ही उठा के ले गेलू, का हेरा था? चुतिया बनाए हो का हमके? आल है हेरे। चुप रहो, चुप रहो, दिमाग जिन खराब कर। धरे है, अपना हेरवावत है हमारे, हेरत त बटबई के है। खोज ला, जैसे छोटका का इतना मोट मोट गहना बनवाए है, उसे दे है, ऊपरा रखले रहली है। हरदम बरबरात हऊ, हरदम बरबरात हऊ, इतना आवाज जिन लगावा। खोज ले लू ना, शांति मिला, देखा तू को मिला था। हमार माई जिन बनू, जानू कि नाय? हाँ, माई बनी। करे? अरे मोरे बप्पा रे बप्पा, गहनवा त ना भे, मोबाइल कैसे ने धरे है? अरे अम्मा, ये हमार मोबाइल ना आई बा, ये हमार मोबाइल ना आई बा। अरे तोर ना है तो का गाँव के आई मोबाइल? ई हमार मोबाइल ना आए बा, हमार मोबाइल हो मेजी पे रखल बा। अरे तोरे पेटी में बा, त का आए बेगाना के मोबाइल? ला देखी पहिले, हटवा। अरे, ई त किरनी का अम्मा का फोटो ह। कैसे किरनी का अम्मा का आई रे? कैसे किरनी का अम्मा का आई रे? अरे बाप, अरे बाप रे बाप, अरे बूढ़ा, हम का जानी हो? अरे बूढ़ा, हम ना जानित कैसे आए गेल किरनी का अम्मा का मोबाइल में पेटी में। अरे हम उनका चोरावे ना गए, अरे मैया, अरे मैया। मत ली। अरे अम्मा, हम चोरावे थोड़ी ना गए रे, ये हमरे पेटी में कैसे आइल, हम ना जानत हई, ओनही के फोटो लाग बा। न तोर मोबाइल, न हमरे घर में केहू के मोबाइल, ई किरनी के अम्मा के मोबाइल कैसे आए? हमरे घरे में ना केहू आवत जात बा, तो ओकर मोबाइल कैसे आई? कैसे बताई कि आवत रहले किरनी क अम्मा, तू ना रहत रहलू ह तो। कही रे? का कुछ तो ना कहत है, वैसे कहत है सही में एकर मोबाइलिया कैसे हमरे पेटिया में आई गइल है? तो सही बताओ ना, बतावत है कि ना कैसे आई मोबाइल? अरे अम्मा, हम ना जानित कैसे आइल मोबाइल। ना, ये ना जानती? चल किरनी क अम्मा के लगे, चल जब ओकर मोबाइल हो, चल, अब चल जल्दी। कैसे बताई कि रोज आवत रहले? बालू चाल करा के दे, एक जने खेते में जात हन, दाना मांगत हन। ए मलकिन। का हो, फिर तोहार कुछ खाए के तनिका मोबाइलिया देती, एक दोस्त के फोन लगावे के रहा, जल्दी लिया। मोबाइल? तक थो बैठा था, जल्दी लेके आओ। आप कैसे इन्हें मोबाइल देई? मोबाइल त हम लागत जल्दी जल्दी में चंदन के घरे छोड़ देहे। अब का करी? अरे राम, कैसे मिली? चल रे, चल। ए! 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 ए, केकर मोबाइल है? हमार है, कहाँ पाऊ अम्मा? कहाँ ना पाए है? कहाँ पाऊ? हमार गहना गायब भा। गहना? हाँ, हमार गहना गायब भा तो हमरे अटैची में रही तोर मोबाइल। आग लागे तोहरे गहना गंठी, मोबाइल हमें दे, कहाँ पाऊ है? खेते बारी जात हूँ, कतौ गिरी रही तोहे पाऊ है। हमरे पेटी में रहा तोहार मोबाइल। ई बतावा का करे, हमरे पेटिया में गए रहा तोहार बूढ़ा जनम छतीसी हैं, कतौ ले जाके धरे होइहैं चोरी सोरी तोहे लगावे बिने, हमें दे। करे, तै जनम छतीसी नाई है, ताला कुंजी हमरे पेटी में ना रहा बाटै। औ हम नाई है घरे मोहारे, हमरे घरे पेटी खोल छटकाई के मोबाइल तोर पेटी में, गहना हमार गायब। तोहार पतोह आवे तब तू ओका छोड़े के बहाना एक एक नाटक लगाए रहा तू। हमार मोबाइल ले जाए, तोहे ओकरे पेटी में धरे होबू, हमें दे। छत्तीसपन हमसे जिन खेला, समझो? हम कला जिन बतियाओ जानो। अच्छा, जब से तय उतरी है, तब से तोर सांसत करत हिन कि नहीं? सांसत तो करत हिन भाई, बाकी कोनो सर सामान रहता, हम ही देती। हे, हे, सुन खियाल से। का करे हम सांसत करी, ऐसन इनारुन पतोह पाए है। देख चमकत शीशा कि ना, काहे के हम छोड़ब रे? रोज ड्रामा फाने रहा तू, रोज ड्रामा फाने रहा तू, हमसे खुदे के हाथ रहो कि कौनो कौनो बहाना छोड़ दे तो सही रहा, हमारे बेटा के जन्म बन जात। अब मोबाइल ले जाए के हमार धाई धो, ओकरे अटैची में दाई हो बात करे। बोलू तो जिन फालतू, तै ना अपने बुढ़िया से फाने रहती, हम अपने पतोही से फाने रही थी, निके के बेकारे के, तहूँ फाने रहती, कवन ना फाने रहत रे, राने परोसे देख ले, लिया हमरे घरे घर लुआ का? तोहरे घरे हम कहिए जाई रानी, ए भाई, तोहरे सब कोर के मुड़ के ताकित ना है। नया नया देखा देवरे के बियाह फानल बा, ओकर गहना देखा गायब हो गल। जौन तो का देखाए रहली। गायब हो गल बा। हे बहिनी, हम तोहरे घरे न आना न जाना, हम का जानी, हम ना जाइत आइत, हम ना जानित अम्मा, झूठ नाहीं कहत है। मोबाइल ये हमाई दे। कौनो मोबाइल के नाव जिन लेउ न खून ही नहीं, और ए नहीं बतावे, दुआरे मुहारे इनके भरोसे छोड़ के हम जाइत है। ए नहीं कबो कल हम। तोर मोबाइल हमरे पेटी में कैसे गए? तही गहना ले आई, गहना के जिम्मेदार तही है। जे तोहार गहना ले होय, मर जाए, अब्बे मर जाए, ओकर सोर पर जाए, हमार मोबाइल हमें दे। ई कहे जीव न छूटे, हमार गहना दे तई दे। ई कहे जीव न छूटे, लिया हम तोहार गहना ना लिहे अम्मा हो जानू, चली जा मनई ने अपने घरे, हमें खानदान में रहाई देबो कि नहीं? ई कुल कैसन बड़ी पब्लिक हमरे घर है? हे भैया हे, आइ के अपने मेहरारू के सुना। का भा भो? हमरे घरे। हाँ। हमरे पेटी में, मेरे पतोही के पेटी में तोहार मोबाइल रही, और हमरे गहना बेटवा के बियाहे के धरे रहे पोता पोती ले गए होइए चोराई खो मोबाइल, हम का जानी। तोसे भाई मोबाइलो मांगे तो आई। अरे हम सारा घर हेर न्याय नाय पान के जाए, पोता पोती हन कुल चोरे थे। हमार पोती पोता तोहरे दुआरे ना आई उतेन। हमरे पेटी में से गहना गायब बा, मोबाइल उहिन छुटी रही। करे? अबे देखत रहा, पकौड़ी बना रहा, चिर्री असा कुल लोग लेन कहत हईन, हमार पोता पोती ले आई छोड़, छोड़, लेकिन इनकरे पेटी में कैसे तोर मोबाइल आ गए? अरे इनकर पोता पोती ले गए, इनकर पतोह धरे होए, हम का जानी? हो, हम का करे तोहर मोबाइल जाई धरे अपने पेटी में? बताओ सही सही पहले बात का है, नहीं तो हम तुम्हें लगाई दे बाएं। बताओ। हम ना जानी थो। ना जानते ना? नहीं। ना जानते ना? हाँ? आही! अरे मारी, अरे मारी। बताए रे। ए भैया, ए, मारा गरिया बताए रे। मार गहना करेजा तोहार जुड़ाई गया, आई गया मरवा हमर दुल्हा से। बताए रे, काहे मोबाइल गया उनकरे पेटी में, कहाँ से भाई मर गया, उनके गहना जहाँ का हो, तो हम चला जा। बताओ काहे करे, हाँ? हम ना जाने, हम ना, हाथ जोड़त है, हम ना जाने उनकर गहना। पहले बताओ कैसे पेटी में गया उनकरे मोबाइल? सास पतोह आई हो, मैं मरवावे, तो सब मर जा, घिन्नी लाल की चली जा। अरे, मारा गरिया जिन। मारा गरिया जिन, हमार गहना दा सोझे से पूछ के। ए भगवान, ए बुढ़िया के मर जात, तेरा एक पूरी चले, तो सतवा पतोहियो चली जात नहीं गिरा। बताओ, बताओ, कैसे गए मोबाइल? कैसे गए मोबाइल? बताओ, मोबाइल कैसे गए? देखा, हमरे नैहर से फोन आवत होए। बताओ, मोबाइल कैसे गए? कैसे गए? अच्छा, रुक जा, रुक जा, बताओ तो यार। बताओ, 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 तुरंत बताओ, तुरंत बताओ, कैसे मोबाइल गए? का मीठे पाता रही में मारत है? मोबाइल ये कैसे चपटी हमको बताओ, बताओ। तोरे कमाई में आग लाग बे। हाँ, तब? मर जाता, कमाई ना जात बाटे। हाँ, तब का भागे ना कमाई जाती, बताओ का? तब बताओ, हम खोल पोल। हाँ, बताओ। हमार सब कुल भीतर रह जात बा घरे। का बताओ, बताओ, बताओ। रुकी रहा, तू सब शांत रहा, बोला, बतिया, बकवा, बकवा। मत मारा भैया दीदी के। तू शांत रहा। हम नहीं जानी, हम कुछ नहीं जानी। ना जानते? नहीं। तू जाना तो बता। अरे मारे, मारे, मारे। इनके नहीं है। हाँ? इनके घरे गए रे। हाँ। हाँ, का, का? प्याज आने देख के गाना हमरे लालच लग गई, ले ले। अरे हमारी तू ही उठा के लाए रहो का दीदी? अरे मोरी माई रे माई, नकिया तो डुबोय देहे, नकिया डुबोय देहे। ज्यादा मिलकर मत मारा, ज्यादा बता दे। डुबोय देहे। अरे हे भैया, डुबोय दे। ज्यादा मिलकर अब का आइयो छोड़ावे, दोनों जनिए में मरवावत है तो। गहना का धरे, कहाँ गहना धरे? बस, बस, कहाँ धरे? गहना मारता हम चली। जो जहाँ गहना धरे ले वही जाओ। लछवा तर बोरिये हम टांगे है चले रे। लाछा तर बोरिये हम टांगे बा। तोहन सब शांत रहा, हम तोहार गहना लेके आवत हई। अरे ओहे किरण का मत हम जी बोला जी, बोला जी, बस चुप रहो। उठा के लाओ, का करत न मार खाऊ, बताई देलो तू पहला बार। सोचे रहे कुल शौक पूर हो जाए, मेरे भतीजे के बियाह पर अब। ले, ले जा। अरे राम। बेटवा यार, तोहार मोबाइल हमरे पेटी में ना छुटी हो, तो हमार गहना ना मिलत। बतावा। अब गहना पाई गई ना, कहीं धीरज पतली गली पकड़ चली जाए। के राने परोसे केहू से कहो जी, नाई तो हमार बेइज्जती हो जाए। बेइज्जती के ना जात हऊ, गहना पहिरबू, गहना। जिन उनकर माई जिन बोला जाए, हाँ? जौन इज्जतिया गई, गई। ए भैया, हे दे, रान परोसी जाए दा, मजा आए दा, चल, चल, पाई सुन ले, रान परोसी हमार गहना चोरा के लिए रे। हे देखा, हे देखा, चटिनिया, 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 अरे, चटिनिया। मजा आए दा, चल। अरे, ले, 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 मोबाइल लेबी, मोबाइल लेबी, मोबाइल लेबी। तू घरे, जिन मारू, तू घरे पहुँचता ही मरी मारू, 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 जिन, मारू, जिन। अरे, मारा जिन, अरे, मार, अरे, अरे, अरे। मार जाए, मार जाए। हमें तो हमहू मारब अब्बे, हमहू मारब। हमार भाई, हमार भाई, हमार भाई तो है छोड़वा रहे, तबे हम लेके आए हैं। हमार भाई से नहीं छोड़वा रहे, जो हमार भाई से रान रहे, गाँव वाले तो हम सब सुन लेत जा। बेटवा के हमारे बियाह पर वही हम बदला लेत रहे, वही हम बदला लेत रहे। हमार गाय भैंस नहीं रातों रात पिकअप में छोड़वा रही। इज्जत लेत हऊ, इज्जत लेत हऊ, हमार गाय भैंस, हमार लाखन गाय भैंस छोड़वाए दो। ये तोल ले, भतीजा के दे रही, भतीजा के ला दे रही ने हमार गाय भैंस रातों रात। सुन ले, जो तो हई से बड़ी भलमनाई न्याय है ने, बड़ी भलमनाई न्याय है। चुप रहा, चुप रहा। अरे रान परोसी देख ले भैया, हे देखा, देखा रान परोसी हमार गहना हमरे बेटवा के बियाह। अरे रान परोसी मर गए रहन का, जब मर गई ये भैंस डाका पड़ी रही, डाका। अरे मोरी माई हो, ऐसन पतोह भगवान करन की हु खोज। चला। इज्जत पूरा कचरा करा। चुप रह राजू, अपन गई ये भैंस ये हैरान रही, नहीं ले गए रही। अब बात बनावत है? बात नहीं बनत। चुप रहता, रान परोसी देखता कितना कुछ जुटा है। आज तोहरे नाते ना समाज में ना डोले बोले पाई। तै जैसे सही कहत है भैया, हमार भाई से नहीं लदवा रहे, हमारी लेके आए रहे। जैसे नागिन देखात ही ना, वैसे नागिन रियल में। चुप रहता, देखता और कर कुल मनई खड़ा सुनत है, मारबो की ये बोलता हुआ। चल हट, चल यहाँ से हट जा, हट जा। अपने गाँव देश में जा, जा अपने घरे का ये मेला लगाए हाथ गा तू सब। अरे अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती हो गई अम्मा। कवन गलती भई रे? अरे अम्मा, जब तू ना रहत रहू ना, हाँ? तो किरण के अम्मा के हम बोलावत रहे, बैठत रहीन, उठत रहीन। आ यहाँ तक ना अम्मा अपन गहनो दिखाई दे रहे, जौन दे रहू रखे खातिर। अरे मोरे बापा। और अम्मा के औरो बड़की गलती कइ दे रहे, चबियो बताई देत रहे कहाँ रखल बा। करे हमरे प्रति इतना चोरी तोरे, कि हमसे छिपाई छिपाई ते गांव देश के भेद बतावत रही है। ए अम्मा, हम ना जानत रहे कि जेके इतना हम मानब जानब, उ हमरे संगे इतना बड़ा धोखा करी, छल करी। आय हो माई, इही बिना कही जात है, घर के भेदी लंका दहन। अरे राम हो राम। हाँ अम्मा, सही कहा तू, यही बदे कहे जाता, घर के भेदी लंका ढाए। हम तोरे ऊपर पूरा विश्वास करे रहे, हम ना जानत रहे त हमार पतोह होई, हम इस कपट ऐसन करबी, रान परोसी मिलाई लेबी, लुटवाई देबी। जा भगवान। अरे अम्मा, देखा, हम माफी मांगत है अम्मा, हमका माफ कर दा। आज के बाद ना कहियो ना हम कौनो मेहरारू को कुछ बताई बिना तोरे। आज कान पकड़ ली ना, आज से इतनी बड़ी गलती जिन किही। ना अम्मा, ना करब कौनो गलती, नाहीं करब। बिना तोरे पूछे कोई के बताइब नाहीं कुछ। ओकर मोबाइल ना छूटा हो, चल, जवन गलती किही, अब से जिन किही। हाँ अम्मा।